अरे झिनकू के मम्मी। का हुए? अरे बच्ची के फोन आए रहा, सुना झगड़ा उगड़ा भा उनके घरे। तो हम का करी, झगड़ा उगड़ा भई बाटे? तो कहती तो जाइत ले आए लाइत, रहती कुछ दिन तो समगम होइ जात तो फिर आपन चली जाती। जवन करत बाटे तवन चुप्पे मारि के करव। जाने बहुत चरचराव न, लियाई लाई, लियाई लाई, लियाई लाई। केकरे घरे झगड़ा लड़ाई नाहीं होत है? केकरे घरे नाहीं होत बाटे? ई झगड़ा लड़ाई में लियाई ला, ओकरे बाद फिर उनके सब लइके जाबे न करे। नाहीं, अबकी कुछ ज्यादा परेशान हमें देखात रही और बहुत रोत रही, तो हमें लागत है घर वाले कुछ ज्यादा परेशान किए हैं का। कहूँ नाहीं घर वाले परेशान किहे बाटे, एतना बेकार घर वाले नाहीं है। अरे बहारो जल्दी जल्दी, भला भय नहीं कहे, अबहीं कुल्ला चाय तक नाहीं बनायो, वैसे बैठी बाटी, कमवे तहार नाहीं वराय आवा जल्दी तो चाय पानी का सौकिया रे बनाई देबो। भौजी, पाए लागी। जियो, नीके रहो भैया। का हो निरहू भैया, नौकरी तो बहुत बढ़िया पा हो यार। भाई आज हमार दिन खराब, ई सरवा देखाई सुबेरे सुबेरे आपन मुँह। का कही, आज हमार दिन तो नहीं ठीक जाए है। सुबेरे सुबेरे खरहरा लइके दता है, इहे तहार दिन नीक जात बाटे। तो अपने घर के काम करब कौन बुरा हो सारे? आय, सुबेरे सुबेरे उठी थे, मान लिया गोबर ओबर फेंक आए, झाड़ू भाड़ू लगाए लिहन, तो हमें कौन बुरा होइ गया भाई? अपने घर के काम करे थे, के नहीं करत है? नहीं नहीं, तोहरे लिए ठीक है ना, लेकिन जितना जने भैया लोग बिडौआ देखत होइहैं, उनके लिए समस्या होई ना। उन्हों घरवाली कही कि करो, निरहू भैया देखो करत है। फोन उठाइए ना, फोन उठाइए ना। केकर फोन दादा, सुबेरे सुबेरे आए के पहुँच गवा। हेलो, हाँ बच्ची। भौजी नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते नमस्ते। और का हाल चाल है? हाल चाल कुछ नीक नाहीं है भौजी। भैया के पठाई दो, हम ले आए, ले चले, हम यहाँ नाहीं रहबे। अरे का भई, अइसन का होई के, बतइबो कुछ? भौजी हो, कल्लू के फूफा कहिया उनके भौजाई से चलत है चक्कर, और जब हम रोकी तो कुछ बोली थे तो हमें मारत है, गरियावत है, भगावत है। और बुढ़ऊ से कही थे तो बुढ़ऊ नहीं वाली करत है, केउ जने विश्वास नहीं करते भौजी। हमें भेज दो भैया कहीं, हमें लिया ले चले, नहीं तो हम मर जावे। नहीं नहीं, सुनो, ई जब वनकै वनकै चक्कर चलत है बच्ची, तो तू घरा छोड़ के चली अइबू तो उन्हें और फैलहार होई जाई। बताओ, ई रहा वहीं, जाने हो, दरियाई के करो, दरियाई खाओ, और जौन हो सके तो झगड़ा ठान के बैठी रहो। नहीं भौजी, भैया के भेज दो, नहीं तो हम जहर माहुर खाई लेब। हम जियब नाहीं, हम मर जाब, हम नहीं रहबे। हाँ। अच्छा ठीक है बच्ची, फोन रखो ना, हम समझ लिए तनी। भौजी जल्दी कियो, हम कपड़ा लत्ता धइ के तैयार बाटी, बैग वैग पैक करे, जल्दी कियो भौजी। हाँ हाँ अच्छा रखो। का भयो, का कहत रही? का कहत ही, का? ये कहत ही कि भेज दो भैया कहीं हमें लियाए चले, भेज दो लियाए चले। उनके जीव थोड़ी ना लागत बाटे। यहाँ रहत रही, पैंतड़ा काटत रही, यहाँ बाहर घूमत रही, एको काम बूत करत नहीं रही। वह वहाँ सोचत रही कि वहाँ एको काम ना करे के पड़े। नहीं नहीं, कुछ और कहत रही, कुछ जहर माहुर खाई लेवे, पता नहीं का कुछ कहत रही। हाँ, कहत रही घर वाले बहुत परेशान करत बाटे, जहर माहुर खाए। ज्यादा शुरुए के नखड़ही हुए, आज के थोड़ी ना हुए। कौनो विधा बियाह गवन कई के हियाँ इतना इतना रुपया लगाए के हियाँ उन्हें भेजा पठावा गए, अब गई हैं तो वही कला करे बाटी। निरहू भैया, आओ चली तो, चलो सारियन के पकड़ के बांध के मारा जाए। कौन हुआ इतना बच्ची के परेशान करत बाटे? नहीं है सुखे भैया, कुल करम नहीं करे के, जाने कि नहीं, वही घरे उनका बसर गुजर हुए बाटे। और नैहरे सपोर्ट पइहें तो का होता और आकाश में बैठ जइहें। कुछो नाहीं भौजी, रोवत ही बाटे, कहत है माहुर खाई लेबे। कुछो नाहीं निरहू भैया, चलो सारन के कूट दीन जाए। बप्पा, हमहू चलबे हाथ साफ करे। का कहत ही हो? जाए रही, बहुत अति होइगे भाई, जाए रही, कहाँ तक बर्दाश्त करबे? जवन कहित बाटे तवन चुप्पे मार के करो, बहुत चरचराव ना, जाने कि नहीं। झगड़ा लड़ाई सबके घर में हुअत बाटे, अपने घर में नहीं हुअत रहा? कितना हुअत रहा दादा, दोनों जून बांस गाड़ के बैठी रहत रही बूढ़ा, मरी ना होती तो हमार पैठारी नहीं लागत, तो का हम घर छोड़ के चली गए? अरे का भा दुलहिन? कुछु नहीं बप्पा, काव भाई काव? अरे बच्ची फोन किहा रही। फोन फक्कर तो उनका आवा जावा करत, रोज तो करत ही बाटी। आई भवानी परई जाए दादा, बड़की काकी बस तो कहीं हमरे धोतिया ही नाई है। और हे देखो 15 धोती छांटी के फैलाए बाटी, झुरात है। ए बड़की जिज्जी, ए। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करे हयू। कहत रहन रुकि जाओ, हमहू चलित बाटे। आज जिज्जी रतिया भर एतना मासा काटिन, एतना मासा काटिन, एतनी गर्मी लाग कि काउ कही। दहिजरा पूते लइटिए काट दियत बाटे। जान तनिक भल्लू पसेती आई, तैसे ही छता पर से नीचवा उतर आइन कि चली पंखवा लगाई ली सोई, तैसे ही चला गए। फिर हम कहन लाओ छत पे जाई, भले मसवई कटिया लेकिन गर्मिया तो नहीं लागी, तैसे फिर लुप सेती आई गए। हमार जीजी जैसे सीढ़िया पे उतरते ही रहन, तैसे फिर लुप सेती चला गए। फिर कथरी बिछौना वैसे मुड़े धरे फिर गयन छत पर। फिर हमार जीजी जैसे बिछाए उछाए तनिक भर पीठ लगायन, तैसे फिर लप सेती आई गवा। फिर हम कहन लागत है अब की नाई जाई, चली अब नीचे में सोई। बस हमार जिज्जी जैसे ही आयन, उठाए उठाए के लइके, मुड़े पे लादि के जैसे ही नीचवा तख्तवा बिछायन, और बिछाए के जैसे ही लेटन हमार जिज्जी, तैसे फिर लुप सेती चला गए। अब हम कहन कि अब फिर दहिजरू पुतऊ अइहैं, तो का हो जाई छत, लाओ लेटी रह जाई। हमार जिज्जी पूरी रतिया लेटी रह गए, लइटिया अइबे नाई करा। जानियो, अब पूरी रात नाई सोएन जिज्जी, जाए के उहे जब भिनौखा आई, थोड़े मौसम ठंड भवा ना, तब हमरे नींद आवा। अब नींद आई गई जिज्जी, तो हम सोएन 8 बजे तक। अब देखेन, सब सोए के उठेन, देखी थे सब चौका बर्तन के चूल्ही जा रहा है। हम उठेन दादा, फट सेती बर्तन निकाल के भिगाएन, तो हम कहन लाओ तनी बहरे चली जाई। तुहे रस्ता में देखेन, हम जानी तुहू जाती हो जिज्जी, तो तू गोबर पानी लेके जाती हो बहावे। का करी बहिनी, आज 5 दिन के गोबर बटुआरा रहा, झिनकू बप्पा से कहेन कि साइकिल पे लाद लो, ले जाओ, बहाए आओ। वह पता नहीं का निकाव कहत हो बहिनी, पछाड़ी उछाड़ी गोबर ओबर पर रहा तो हमें बहुत बेकार लागत है। ए अम्मा, ए! ए अम्मा! का हुए भैया? अरे बहाए आई गोबर तब आई थे। बुआ हियाँ से फोन आया है। ये तो और जीव कच्चा करे ही हैं, नहीं तो पता नहीं कान का ठीक से रह नहीं पावत हिन। हमार बहिनी कहन नहीं चाही ललका बहिनी, इतना नंदिया और देवरवा और बुढ़िया नहीं खराब बाटिन जितना एक कहती बाटी, ठीक से रह नहीं पावती हैं। बस इन्हें खाना पानी बनावे के ना कहा, हियाँ जब तक रही भूजी ढारी, बनाई खवाई कुल करी, एक तीरी नहीं तुरत रही। अब ससुरारी गई हैं, बनावे के परत है तो बहुत भारी परत है। का भई जिज्जी? का भई बहिनी, कहे के नाई चाही जानू, लेकिन कहे के परत बाटे। अभी बताओ, इतना इतना रुपया लगाए कहिया हम बियाह करेन बाटे, और इनके जाता ही नौटंकी। अब फिर हम अभी लोन नाई भरेन बाटे जानू, अभी हम कर्जा रुपया बाकी है। रोज आज बिहान, आज बिहान करी तो कर्जेहरू जान खाए बाटे, और ऊपर से इनके नौटंकी, आओ लियाए चलो, आओ लियाए चलो, हम नाई रहब इनके हियाँ। हमार तो जीव कचान, हम न लाइब वाइब बहिनी हो। अच्छा जिज्जी, तो झगड़ा लड़ाई जैसे भय हुए तो पठाई दियो, बड़े जने चला जाए, जेकर गलती हुए तेकर डांट समझाई दिए। बच्ची के गलती हुए तो बच्ची के डांट दिए, उनके गलती हुए पहुना के तो पहुना के डांट दिए। नहीं घरा में केहू भाई बूढ़ा हुए, ससुर हुए और देवर ननद हुए, उनके सबके कोनो बेंजा हुए तो उन्हू सबका डांट समझाई दिए। देखो जिज्जी, परिवार बड़े ओसे रहत है, एक मा जानी उन्हीं सबके घरे छिया थुआ हुआ करत है। कुछो नाई बहिनी, उनके नौटंकी हुए जानियो, काम एक नाई करा चाहत ही, बैठ के खाए चाहत ही, और ओकरे बाद कपड़ा लत्ता धोला धुलावा मिले के चाही, जानियो हाट बाजार घूमे के चाही, रुपया पैसा हाथे में होए के चाही, जौन मन कहे तौन खाए पिए, जौन मन कहे तहाँ घूमे टहरे, जानी तो उ नाई मिल पाई ससुरे महिया। झिनकू बप्पा कहत रहे, "चला जाई, चला जाई," हम ही नाई जाए दिहन। कहेन, "चला गया तो ठीक है, नाई खाई, एक बात तो जान लियो।" हाँ। हमार जिज्जी कहे के नाई चाही, बिटियावा जब नैहरवा में रहत ही, तो ससुरासी रहत ही कि ससुरे जाबे। और जब ससुरे चली जाती हैं, तब वहू नाई रह पावत ही, तब वो नैहरासी हो जाती कि अब हम नैहरे जाब। कुल नीक लागे लागत है नैहरवे। अम्मा तो भनवा से कहित बाटे, फोन आ, फोन आ, नाई सुनत नहीं। का नाई सुनित बाटे? फोन आए, फोन तो रोज तो आवत है उनका फोन। हमरे पास इतना टाइम नहीं है कि हम चली बतुआई 1 घंटा बैठ के। हाँ, तो बतुआ कहियो नाई जानू कि नाई? बुआ जहर खा लिए बाटी। अरे बाप हो बाप, ई का होई गए? चलो हमार जीजी, चलो, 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 चली दादा घरे चला जाए, देखा जाए बपई। अरे हमारे बहिनी, अरे हमार बहिनी हो। अरे हे हमार जिज्जी, रुका जिज्जी, रुका, हमहू चलित बाटे दादा। गजब न होई गा, जाओ भगवान, ई काव किहो दादा, बहुत अनर्थ कई दिहो। अब का होई बपई? अरे हमार बहिनी, हम काव रुकी दादा, हम ऐसा नाई जानत रहन। ए कलुआ हे, ए भैया, अरे रुक भैया हे। आओ बड़की अम्मा, आओ, आओ, हम घरा चलित बाटे। अरे जिज्जी, तनी मजे चलो, हम चप्पलवा नाई पहिरे ही दादा, आई पथरा पुथरी कुल गड़त बाटे हमरे गोड़वा में। अरे हमार बहिनी, हम काउ मजे चली दादा। अरे मोरी मैया हो, भगवान गजब न केहिन दादा, ऐसन हम नाहीं जानत रहेन। अरे हमार बहिनी हो, अरे हमार बहिनी, ऐसन हम नाहीं जानत रहेन दादा, कि तू ऐसन कई डरबू रे बपई। कौनो दुख रहा तो तुहैं चली आवे के चाही। अरे जिज्जी, तो अब गलतिया वही किही, वन्हे माहुर खाए का जरूरत रहा बपई, तो अब तू का कह सकती बाटी वमहा? अरे हमार बहिनी, गलतिया वनही नाहीं किही, गलतिया हमहू किहन। हमार बहिनी फोनवा रोज लगावे, काहे झगड़ा हुअत बाटे हमरे घरा, आओ हम्मे लियाए लई चलो। लेकिन हम झिनकुक बप्पा के नाहीं जाए दिहन, हम कहन कि अबहीं पहली पहली बार गई बाटे अपने घरे, तब रहै दियो, आपन हो सकत है काम वाम न कर पावत हुए, यही करती बुढ़िया डांटत बोलत हुए। लेकिन हम नाहीं जानत रहन हमरे बहिनी का दहिजरक पुतवे खाई लिया है। हम नाहीं जानत रहन बहिनी भतरा काटिन हमरे बहिनी खाई लिया है दादा। हे हमार जिज्जी, का करबू, वनहु बौरहा कान का करे कुल कई के बैठी। रिसियाई भाग अउती नाहीं दुनिया में चली जाती। लेकिन ई कुल करमवा नाहीं करे के चाही ददई, का कही। अरे हमार बहिनी, हमरे बहिनी के दहिजरक पुतवे मारी हारिन होइहैं। हमार बहिनी ऐसन नाहीं रही कि माहुर खाई लिहैं। ठीक है, अपने जिंदगी के बहुत मोहाती रही, दहिजरक पुतवे मारिन होइहैं, माहुर खाए के बहाना लगाए दीन होइहैं। अरे हमार बहिनी हो, अरे हमार बहिनी, अरे हमार बहिनी, कहाँ गए कलुआ तोर बप्पा? अरे देख भैया, कहाँ चला गए? हे हमार बुआ, हे हमार बुआ, हमार बुआ। ए जीजी, उठो, उठो, उठो हमार जीजी, उठो। अरे, ई का होइ गए हो, का होइ गए? अम्मा! बप्पा बुआ माहुर खाइ लीन बाटे। तो मने अब का पोजीशन बाटे? जहरवा खाइ ली सब, तबियत ठीक है? काका बतावत रहन कि अस्पताल लइके गइन बाटे। आय, एकरे मतलब अभी जिंदी बाटी? अरे दादा, हम तो जानी कि है, नाहीं है हमार बच्ची। करे, करे ठो दहिजरक पूत, ते पूरी बतिया काहे नहीं बताए रे? और तू कहाँ पूछी हो, जैसे मैं तने कहन तैसे तू गनगन गनगन दौड़े लागी घर की ओर। अच्छा हे झिनकू बप्पा हे, जाए रहो झिनकू बप्पा, जाए रहो, तू चला जाओ दादा, देख आओ का बा बहिनी के। बहुत गलती किहन हम तुम्हें रोक के, न रोके हुए तो आज ही दिना न देखे पर। चला जाओ, चला जाओ, ठीक आ जाइए तो लिया लाओ यहीं। गलती तो तू करबे किहू, तू ही रोक रोक राखी हो। हम कहत रहेन जाए रही, सुखो कहत रहा, एकदम चला जाई तो का घट जाता, लेकिन तू अपने जिद में रही हो कि जइहें तो लियाए लइहें, जइहें तो लियाए लइहें, तुम्हें भारू पड़ जात है ना बनाई के आई। ना झिनकू बप्पा, ऐसन ना कहो, छोटे छोट रही तब से उनके सबके हम सेवा बर्दाश्त करे ना, बनाएन खवाएन ना, पाल पोस के बड़ी किहन जाने। बियाह गवन हम किहन, ऐसन ना कहो, हमरे ऊपर लांछन ला दो जाने। हम जानी कि ऐसे तोर झगड़ा भई, वही गुस्सान होइहैं, तब काव दौड़ दौड़ आनो पठाओ, गाँव मोहल्ला बाटे, देखिहैं सुनिहैं, काव कहिहैं सब लोग। हम खाली बेइज्जती डर के मारे ऐसन कहे ना जाने। हाँ तो जाइत है, लेकिन मनाओ, तू आज से अगरबत्ती लगावे शुरू कर दियो। अगर बहिनिया कुछ होई गए तो तुहूँ फूँक दियब, ओकरे घरहू वालों को फूँक दियब, वही में यहाँ कमर में रून रून काटा फूँकब सार लोगन का। अरे भैया, काव बताई, हम सुनेन ना, तैसे हमार खुनवा ऐसे खल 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 खौले। हम कहन सरऊ लोग के एक कमरा में बंद कई के मर्द मेहरारू सबका, और पेट्रोल डाली डाली हम फूँकब सबका। हाँ, केहू के हम जिंदा ना छोड़ित अगर हमरे बहिनिया कुछ होई जात तो। हाँ काका, चलो डब्बो में लिए चली थे, रोक नहीं पड़ी। अरे जिज्जी हे, ए जिज्जी, कैसे का होई गे दादा बहिनी जी हियाँ से? अरे बपई, जैसे हम सुने नी, तैसे हमरे तो चुरकी बार नहीं। अरे हमार बहिनी, काव कही ददई, अरे मोरी मैया हो, ना गति पूछो, ना पूछो। लगाओ जिज्जी, लगाओ, फोनो लगाओ बहिनी जी के मोबाइलिया पर। हाँ, पूछो, वह सब पहुँचे। Hello, hello. हाँ भौजी, नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते। अरे, ई कुल काव कई डारी बच्ची? तू काहे तना हमरे सबका परेशान करत है? हमरे सब जिंदा रह पाइत भला? भौजी, का करे? सब अम्मा बचा लेन भौजी, का करे? जब अम्मा कौनो लग से कौनो सहारा नाहीं देखान, तब का करी बताओ? जौन करन तौन तो करबे केन भौजी। केहू सहारा अम्मा नाहीं दीस, हमरे चारों लंग से अनियार देखान, त हमरे जौन जियरा में आए तौन हम कइले। बच्ची है, तू टेंशन काहे लेथू बउरही? मने अब एतना कहि दिहेन हमी, तो तुहे एतना लागे, तोहरे केउ हइये ना है बाप? तब से हम एतना रोइत है, एतना रोइत है कि अब का बताई बच्ची। जब से सुने ना तब से हमार करेजवा एतना खुरचत है कि हम मरी जाइत है, जानो। और जाओ हमार बच्ची, तू हमरा सबके बारे में तनिको नाहीं सोचिउ नहीं, यस तुहे हमरा सबके प्रति मोह मोहब्बत नाहीं रहा, तुहे वह नाहीं रहा कि हमार बच्चा, तू चार घर के कहे, 10 घर कहबू, हम 10 घर करबे। तू कुछू ना करे कहो, जिंदगी भर यहीं रहो, लेकिन हमार बच्चा ऐसन कुल करम ना करो, जानियो। हाँ, नाहीं उनका काव जाई, हमार तो कुल चला जाई। जाने, वो तो दूसर बियाह कइले हैं। तोहार भैया गए हमार बच्ची, तू कपड़ा पैक करो, तैयार हो, चली आओ। और जब तक तोहार मन कहे तब तक तू रहो यहाँ। ठीक है भौजी, अब रहे तो 2-4-10 दिन अबही रहबे, ओकर बाद पंचमी ने रात भैया के भेज दियो, चली आए।